हमारे इनका मेर ही निपटा दो बस। ई केका मोबाइल हो? ये हमार हो। ई चलाओ तो। तब का करी, तब का चलाई? यहाँ का निपटारा होगा, खेत का निपटारा होगा। तो मोबाइल दे चलाई। का हो टकला? आवत है। का हो टकला? टकला है? चुप रहा भी तू। मोबाइल छोड़ा ले, टकला हो गया। अब चुप रहा बो। यही लिए साथे ना ले। अच्छा, तब समय वो निकाली, तब बताए भैया, हैं? आओ, चलो देखी आज माधव भैया। बताए दियो का। माधव भैया, अरे, राम राम, राम राम। राम, कैसे भैया? अरे, बैठो, बैठो, बैठो। काम रहा। हाँ, हाँ। तू डालो, तू इनका कुर्सिया मरवाए रहो, तो हमें डांड भरे। इनका भैया रुक जाओ, है। तुम बतवाए थे जो है, आई गए हैं, घर के परिवार है। जब हमरे बगल में बैठो ना, तो चक्कर हेकन करबो तू। ठीक, ठीक, आई भाई, तो कहीं बता रहा है। ठीक। और कैसे भैया, का हाल? अरे, बहुत बढ़िया है, आशीर्वाद है। लड़का हुआ था? लड़का हुआ है हमारा, तंग किया है, जहाँ जहाँ पे बिलार नहीं है, गोड़म बाजी। ये बांकड़ बिल्ला ताकत है। इसे तब का सिखाया हुआ है का? अरे, बहुत नासी है ये, हमार नकुना कटा है पूरे गाँव भरे में है, घर घर घूमत है, दिन भर सुबेरे निकल जाई और संझा तक ही दिखाई ना। अरे, तनी कामे से आए ना। हाँ, बताओ कैसे भैया, का कामे से आए? अरे, जौन हमार पटीदार एक जने शंभू नहीं है? हाँ, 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 हाँ। बेमनवा। अरे, बहुत। वह रेता में यहाँ हुआ नदी जमीन छोड़ दी इसी। हाँ, हाँ, बहरिया। बहरिया। उत्तर लंगिया। उत्तर लंगिया। हाँ। गौवा के। तो हुआ उन्हों के जमीन रहा, हमरो जमीन रहा। हाँ, हाँ, हाँ। वह गाँव जमींदार हैं भाई, ज्यादा जमीन है उनके जनता है। हाँ, हाँ, हाँ। आपसे का छुपाई? तो जैसे हमार उनके रहा नर्सरी, तो वह ये हमें कलिहा फोन किहिन ना कि आओ अपन जमीन देख लो, नापी लीन जाए मेड़ी। हाँ, हाँ। तो उनसे होइगा हुआ मामला, हम गए। अच्छा, शंभू से? हाँ। वो सोखा से? हाँ, शंभू, सोखा सब हैं, सबके मेड़दरिया है ना। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो वह हमार उनसे होइगा है मामला। और मामला होइगा? मामला होइगा है हमार, वो हमार है हजम करबे, छाबे का पहले हजम किया रहे। ना, और नहीं, हमें तो नहीं लागत है। अरे, बहुत हमरे साथे बेईमानी किया है, मने दबावत है हमें। अपना जोता खोदा रहे, अटैया बटैया सब उनके, मनई तनई सब उनके यहाँ लिया, खेत वेत सब जो है। सब है, लेकिन तो बेईमानी तो बाढ़े। अरे, हम कहा कि मैं बड़ मनई, और अपना तू बड़ मनई, तो आज दू जन के तो साठगांठ रहबे करी, अरे, हमें कहाँ दबाव समय। यहाँ ये सब कहा, मने बड़ मनई का है। ना तो उनका फोन करके बुलाओ। और शंभू का? हाँ, हमार उनके फैसला कराओ, नहीं तो ओमन कत्ल निश्चित है। अरे, मने यही में मैटर करा तो सब जाओ भाई। हाँ, अरे, अपने लड़के मुँह, हाँ? अरे, अपने लड़के के मुँह ताको पहले। मुँह तो भके ताके लायक नहीं है। अरे। मुँह ताके लायक है, देखो तो शकल है, ससुर। तो यहाँ पे ऐसे हम वैसे परेशान हैं नहीं, हम जहाँ जाबे तहाँ यही वजह से हुआँ मार होइगा हो। यही अबे, सब। इन काहे का हुआ? यही कहाँ कनपटिया रहे, हुआँ सब खलबदरी करे रहे, हुआँ नापे में। एका कनपटिया रहे? ई का है? अरे, मुड़वा छोलाए दिहन ना, तो मुड़वा चिकन देख के यही कहाँ खलबदरी सब करत रहे, खलबदरी। बुलाओ उनका फोन करके। शंभू का? हाँ, बुलाओ, बुलाओ। फैसला हो जाए। और तू सुनी लो, अब हम जहाँ जाबे, तहाँ, तहाँ तू साथे हमरे ना जाबो। हाँ, नहीं तो तुमका कहियो हम डंडा से हुआँ काटब जहाँ आए की हो तू। और ये महतारी ने रोकी भैया। हाँ। हाँ, चाहे जहाँ से जाओ, दिन भर बप्पा के घुसा रहो। अच्छा। हाँ, महतारी नहीं रोक सकत ही इनका। बवाल टाले रहा। अरे, घरा रहत है तो अंकराज करते ना उनका। हेलो, शंभू, अरे माधव बोली थे। राम राम। अरे तने घर आओ, तने कुछ काम है भैया, केशव भैया है, कुछ मामला बताओ, तने खेते वेते घुमा न। और सोखो कह दियो कि साथे ले आई हैं, उन्हें साथे, हाँ, सोखा साथे है, ले आवत है। सोखो कह दियो यार। आओ एक हाँ, तो नंबर जल्दी आओ, फट, मेरे पास समय नहीं है। अब हुआँ खेतन ना रखो, हम हियाँ सब निपटाई दी थे। हाँ, हाँ, ये आओ। तो तोहार निगाह हम समझे थे। ठीक, ठीक, ठीक। लेकिन एक चीज केशव भैया कहबे, तू तो पहुँचते राम राम के तो लता लड़का पहुँच नहीं बचे। पाँव पकड़। जियो, जियो। संस्कारे तो नहीं सिखाए पाए का। खूब बर्बाद हो जाओ, मने खूब बड़ा हो जाओ। बर्बाद तो है ही है। अरे नहीं, वो मुँह से निकल गया। ये तो जौन है सही बतिया तो निकला है। वो आए गया, आए गया, आए गया। अब देखो, मामला बिगड़े ना पावे, हैं? नहीं। ए, हाँ, देखो, देखो, अरे, जय सिया राम। जय, जय सिया राम। ए, ए, सोखा। हमारा आदमी छोड़ो। अरे, छोड़ो। का और बड़को का है? तू गलत ना है, काहे तू सब लड़का सारे खेल बंद किया है? बैठो, बैठो तो भाई, बैठो, सुनो, सुनो। अरे माधव जी, सुनो। तू उधर मुँह करो। हमहू तुहू हन बड़ मनई, अपनत्व रखो। का रखो? अपनत्व। अपनत्व रखो। पटीदारी साथ समझ में का रखो? हमार बात मानो। अरे यार, तोहरो फायदा होई, हम ना समझो। बस, बतवाओ। चलाओ, आओ यार, फिर से चलाओ। तो चला है यार। हाँ। बड़ मनई तो हमहू तुहू हन, हाँ। लेकिन तोरे नाईं बड़ मनई नाहीं है। बैठो। हाँ, तो केशव भैया, बताओ, का बा रहा? हमार इनका मेर ही निपटा दो बस। ये केकर मोबाइल हो? ये हमार हो। ये चलाओ तो। तब का करी, तब का चलाई? यहाँ का निपटारा होएगा, खेत का निपटारा होएगा। तो मोबाइल ये देखा है। का हो टकला है? आवत है। का हो टकला है? टकला है? चुप रहो, भी तो हूँ। बात छोड़ा ले, टकला हो गया। अब चुप रहो। यही लिए साथ में आए हैं। यार, हाँ, हाँ। इनके सारा रिस सिर्फ ये छोट लड़का पर है। काहे? अरे, भैया? उनके लड़का हुए, मनोज रिस करे, मनोज उन करे, वो तो उनका काम है। भाई, अब वो अपने हिसाब से पैदा हम किहे हन। हाँ। रिस हम दिखाए। अरे, तू ही ना पैदा अच्छा, छोड़ो, सुनो पहले, वो एक बात, वो सब हटाओ, खेत की बात करें तो रुको पहले। हाँ, बोलो। का बा रहा केशव भैया? जैसे नपाए भाई कुछ बा रहा? भवा ई कि ये लसरी से नापत हैं। और लसरी हम मानब ना। नहीं, लसरी नाप लियो। तो लसरी कौनो नाप होए के चाही, कुछ। इनका कतिन नहीं, तो जैसे ट्रेन आई, ट्रेन सीधे खड़ी नहीं, हुई। अरे रुको पहले। ट्रेन ना, ट्रक नापी। ट्रक नापी। ओ, शक्ल देखो। सुनो पहले, सुनो, रुको पहले। देखो, मुँह देखो इनका। अरे रुको। ट्रेन ये न कोई है। रुको पहले, मुँह उनके दूसरे नीक है, परेशान ना हो। हाँ, घोड़ा कहते हैं ना, ये सुनो वाले केशव भैया। जैसे रसरी के नाप कइ लो। हाँ? हाँ, हाँ। ओकर नाप कइ लो। हाँ। और वही हिसाब से ये कलंग रखो। हाँ। जितना तू अपने में रखो, हाँ। उतने फिर इनके में रखो। हाँ। वही हिसाब से नाप लियो। अनाज वो है, बोरस भाई भर धरे खाई, हवर भवर। अरे नाही भैया, तो का, वैसे कौन में तुम सुनो, हम कहते हैं, ये हम गाँव रुको, रुको। 2 मिनट, हम इनसे कहें ना कि अगर तू ये में ना, अगर गलत कहा तो बताओ, माधव भैया। हम इनसे कहें ना, अगर जैसे तुम रसरी नाहीं मानत हो, लेखपाल पटवारी बुलाए हो, जवन वो जहाँ कही है, तहाँ शंभू तैयार है। और इनका, अरे इनका हम धरखा भाई, ये फलाने भैया का लड़का है। तैयार है, पैसा ये हमरे फलाने भैया का लड़का हुआ है। अरे तो सुनो बताई, लेखपाल पटवारी वहाँ पैसा नहीं फूके है। अरे हम दे दे पैसा। अरे जब तू अतना तो बोलवाई लो ना। हाँ, तो बोलवाई लो। हम वही दिन कहना, वैसे मान लो, इनसे कहे, इनका उनका ही मेहरदरी है, उनका ही मेहरदरी है, वही नाहीं बोलत है कुछ। बोली ना है कि हम हड़प ली सगरी खेतवा। तो अरे मान हड़प है, इनका देबे हो। कहाँ बैठा हो? कहाँ बैठा हो? तो इनका देबे हो वो। हड़पे वाली बात यहाँ ना करे हो। हड़पे कोई तो ये हड़पे। इधर मारो जाए, भाई, अपन आदमी है तो। तो सुनो, अब मैं हमारे बारे में नहीं जानत था। अरे भाई, सबे तोहरे बारे में जानत है। तो सुनो पहले बताई। हाँ। जैसे अगर लेखपाल पटवारी जैसे जन बुलावे वाला बात करता हो, तब जैसे तू हो धन ही, अब उनके पास अपना धन नहीं है, तो तुम्ही 10-5 हजार खर्च करके जो है उनका संतुष्ट कर दो। ठीक, ठीक, हो जाए, सब कुछ हो जाए। 10-5 हजार दे के आपन जमीन दे दो। नाही, आपन जमीन काहे दे देबो? हाँ। हम तो रहबे ना। देखो, एकरे अंदर सारा बेईमानी भरा किरहा है, शुरू के बचपन के किरहा। किरहा बात नाही, किरहा नाही, जैसे मुंह दिमाग लगाओ। अरे गाय लगाए थे, बहुत दिमाग लगा, जो रहा है, जो बात बिल्कुल हम नहीं जानी थे, लेकिन जैसे हमार गाय तू लगावत हो। अब तू दोनों जने ऐसे लड़ जाओ, हमें दोनों यही मत कहवा इनके हमें रिस लागत है। अब भैया तू बात कही ना, ज्यादा शंभू चुप रहो, बैठो यार। जैसे केशव भैया, तू ही बताओ, कौन है मेरे का करा जाए, तू बताओ, जोन तू बताओ, तो हम कही थे कि माधव भैया, तू चलो खेते। और हुआँ तू बताओ डाँड़ की कौन डाँड़ होए। वह डाँड़ हम मानब। अब सुनो हमार बात। यहाँ हम बता दी थे। हाँ, वो जौन पीपर लाग रहा। हाँ, हाँ। वह पीपर हम पीपर नदी में कट गा है। ना, वही में के जई परा है। अरे जई खसक गा, इनका कहा है जो हमरे खेत में जई कहाँ खसक गा है? अरे यार, तो बताओ तो जइया उखरा परा है उल्टा। अरे तो सुनो, सरहद होई हो। चलो, चलो, सुनो, इनका पहले सुन लो तो हमार सुनो। तो वह पीपर हम माना, पीपर के जरिए बहन उठाई परा है, पीपर के जरिए से नापी ले, और वहीं से हमार 20 जरीब और उत्तर दबाए दो नदी के रबर, और वहाँ से हमार फैसला। समझो, उत्तर तोहार है खेतवा। देखो, या। उन्हें क्या मना जा अरे, वो हमारे में नहीं है। अब तब उत्तर या केकरे में दबाए दे? नहीं तो हमार खेतवा पूरा है। तो परा चाहे जो हमार तू खेतवा ना आए जाओ ना पाए, वही में एक हाल रहे हम, कहता उत्तर हमें ना, ये शंभू, यहाँ तार कुछ गड़बड़ लागत है। तू पता नहीं, चलो ठीक है भैया, हम उत्तर तार गड़बड़ है मामला, मामला बढ़ाओ ना। देखिए उनका है। ऐसा मामला हमरे तक आए का है तो का बढ़ाओ ना। जैसे वह उनके 6 बीघा के मैटर है, उनके 6 बीघा तो पूर दे दो। पूर नाई कह दो, हजम किहाँ है 6 बीघा पहिले से और लेबे हैं। हाँ। हाँ। नहीं तो उनके 6 बीघा पूर करो। हम इनका का दे के जाबे, हमार तू हजम कर लेबो तो? अरे उनका तो तू आशीर्वाद दे के जाओ। आशीर्वाद से पेट भरी इनका? अरे नहीं, बाप के आशीर्वाद से ई दे ना दियो, एका दे दियो। अरे ई का तू लगा लियो। फिर के जाने का। तू लगा लियो, काहे नहीं पा रहे? यार शंभू जा। मनो लिहाज है या ना, ये पता नहीं का धन होएगा तो मैं बिल्कुल जैसे लागत है कि मनो शकल देखो, अब शकल कुल मिला के बात सुनो, हम बताई थे, बात का आगे भैया नहीं बढ़ावे थे, और बात आगे बढ़ी तो बहुत आगे बात बढ़ी। अच्छा देखो, ये घर हम हुआँ नहर खुदवा देवे का बताई दी। 2 मिनट पहले सुन लो। का होता है, घर का ही लूट, नहीं, लंका लूट, मतलब घर का ही फूट, अरे उल्टा कुछ ऐसे है, घर का ही फूट और लंका लूट। घर के, हाँ। 2 मिनट, अभी बताओ, ये हमारे फलाने भैया के लड़का हुआ। हाँ। घर में अगर ये आपस में सलाह कर लेते हैं, काम इनके फलाने भैया के लड़का होई, 6 बीघा हमार हजम किहा है। हाँ, बिल्कुल सही बात है। घर का सुनो। फूट लंका के लूट बतावत है, ज्ञान दे है तो बहुत लंबा चौड़ा ज्ञान दे है। सुनो, और राम राम बहुत करत है। अरे, और अंदर बेईमानी काम। राम राम तो बहुत पहले अब इनसे क्या कहा रहा, अपन खेत बेच डालो, ये सब हमरे बराबर ये हिसाब आए रहे, सब बेच डाले, कुछ बचपन है कि 6 बीघा दे रहे, चलो, तो 6 बीघा जो धरा है इनके, हमरे भाई दे दे उनका। अरे नहीं, नहीं भैया, ये 6 बजे साथ लेंगे। इनके महतारी के अब देखो पंचायत, देखो, ये अब कहे, सुनो पहले, सुन लो, सुनो। 2 मिनट, अब महतारी के मारे कौन मैटर आएगा? दिन भर एकरे बकवासे भरा है, हम कहें कि बकवासे भरा है, हम कहते खेत हमें बेचे पड़ा इनके महतारी को। तू सब पंचायत नाय करते, तू सब के जानी का करत हो। दवाई में लाग कुछ पैदा भय इनके छठी बरही मुड़न किहन। जाए बता, हमारी बात फिर नहीं, फंक्शन सजाए ना। अरे, हम जब कहते हमरे और कोनो आयत नाई है पैसा, तब और कहाँ से हम पैसा लेंगे? हाँ, चच्चा से नाई ले पाए ना। अरे यार, तू चच्चा से बाबा इज्जत बनाए दी। शंभू, तोहरे यहाँ भीख मांगे। बड़का भैया, हमरे इतना इज्जतदार आदमी रे, बताओ। अब रहा है क्या यार? अरे, छोड़ो, तू दे दे, मेरे साथ दे दे, माधव, तू अपन हित आदमी, तू कह दो, सुनो, हाँ, तो सुनो पहले। भाई, हम सुन रहे हैं। हमार सुनो, सुनो पहले, सुनो। घर में ही नौटंकी क्या? अरे, बैठो पहले। अरे यार, तू माधव भैया, या काम साथ दे, तैयार है, इज्जत गंवाएगा। हाँ, तो सुनो, सुनो। यार, अतरा अब सुनो, सुनिए बात केशव भैया। 6 तहार है। 6 हमार कब्जा किहा। तो सुनो पहले, हाँ। ये चाहे जौन किहा हो। हाँ। और बड़े मर्द है, इन्हों कहने कि इनका साथ दिया। दियो। चलो ठीक है, तो ठीक है। हम अरे तो सुनो, 100 बीघा जोते हैं और 10 बीघा ग्राम समाज छकाए हैं। हाँ, छकाए हैं, छकाए हैं। हैं? फुअर है ना, फुअर है। अब सुना, फुअर, अब सुयम समय जानत है। तू, खाली तू जानो। 1 बीघा जान लो, नहीं सही। साथ दे हैं। साथ ये तुका दे हैं। ठीक है, तो हम मान जाबा। अब सुन लो शंभू भैया, जस ये बताए हैं, बाहर उत्तर 20 री, जस इनके चलाए, मतलब, चलाए के इनके पूरा करो कि जब जावा जाए, काल परम या अरे, तो इनके साथ पूरा है। देखो बड़को, तुम्हारी इज्जत करी थे, हम तू अगर बराबर का टक्कर है, तो ये बार तुम्हारी इज्जत करी थे। अब का यार, जब कह दिया जवान है, तब कह दिया। हमरे जितना है, उतने में हम जीवे। ठीक। हाँ। तो सही बात है, तू गलत बात करत हो, ये सही बात है, राम राम और बेईमानी काम यहाँ अंदर, हाँ भाई। हाँ। मिला तो मालूम नहीं। No, no, no. का भैया, तू मैं दबका हो, मतलब खाए लेबे हो का? ना, खा मैं। हाँ? ना खा भैया, खा भाई, ताकि थे। दीदी ने सुनी थे का बतला सुबह। या देखो, ए, मंजन ने ना किया, कतरा मुहा दाग गंदा है। देसी मंजन करे रहे। हाँ? देसी मंजन करे। अरे, वो दुई तीन किया है। का किया? दुई तीन। तो तू ही सूंघो उनके मुँह। अरे यार, अब यहाँ सब करेंगे। कैसा भैया, सुनाओ, कैसा भैया, का हो यार? कैसा भैया, अरे, सुनाओ। पिया माधव, मैंने हम ये भी हो सके गिरी जाई, उनके मुँह सुखा के वो में, 6 महीना हो जाते, ओकरे मुँह में दतुई नहीं लागत है। बताओ। चलो, कहे ना तो मेरे तरफ से रहो, ये तो हाँ, अच्छा ना, कांधे भाग भेजे चल पे, तो हर हमारी मर्दरी है। अब आज ना बात बिगड़ी। इनके साथ हम न चलिए। तुम्हें आगे चलो, मेरे पास आगे। तुमका तो अब हम काज बहाए देबे, तू चलो, अच्छा, ठीक है, ठीक है, मैंने सुन लेता हूँ, हमरे चलो, ठीक है, जाओ। ठीक है, ठीक है। हाँ, तो ट्रिप आपका पूर करे है। अरे, भाई, ए। देखो, सब यहाँ पे आते सफा ओए, सुनो। हाँ। अरे, राम राम ना कहना, जय सिया राम। जय सिया राम। ये का हो? अरे, कुछ नहीं, लड़का खावा जाते ना। रुक, रुक, रुक। इससे तैसे नहीं का सुआखा सुआखी। हाँ, बड़े मुरहन को। अच्छा, तो माधव भैया, अरे, चलो, लड़का से लड़का ही कही है। तो हमहू चली, अब हमहू माधव भैया हैं। ठीक है, चलो, लेकिन जैसे वो जो है, शंभू साथ दे कहीं ना तू का। हाँ, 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 कहीं तो ना? भाई, तोहरे सम्मान हो, तोहार जानो, सम्मान में बतावत रहे कि दिहा देबे इनका। अब सम्मान जान लो, लेकिन जान लो, अब तोहरे सम्मान में कहीं नहीं। साथ दे कहिस तो। हाँ, कहीं तो है। 1 बीघा बदला दे कहीं तो है, कहीं तो है। तो कितना बढ़िया काम कहिस। हाँ, अब मिल जाई हमारे साथ तो जानो, जानो कहीं। हाँ, ना रे, मिली, तो मिल ना जाई। जइहा न पीते है, खेते में खड़ा हो जाओ बस। चलो ठीक है, तो बताओ, ठीक है, तो हम चलित है। ठीक है। चलो अब। पौवा ना पकड़ पाओ? पाँव पकड़ो। बर्बाद, नो, बड़ा हो गया। No, no. अच्छा, कैसे भैया, राम राम। राम राम भैया, तब हम चली थे, अब देखा जाए कब मुलाकात ठीक, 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 ठीक।